तुहू करवा चौथ भूखी रहबू का भौजी? और नाई तो का, करवा चौथ तो भूखी रहबे करिब। तू का करे रहबू भौजी करवा चौथ? भैया तो यहाँ है न, उ तो परदेस में है। तोहार भैया यहाँ ना है तो ओसे का भय? मोबाइलिया में वीडियो कॉलिंग कइके चलनिया में उनके मुँहा देख लेब और लोटवा में पनिया उ लिहे रही, अपने हथवा से लोटवा से पनिया हम पी लेब। बड़ी आहेन मोबाइल से करवा चौथ करे। अगर सब ऐसे वीडियो कॉलिंग कइके करवा चौथ करे लागे तो अपने मरद के केहू चलनी में मुँह देखबे ना करी। का कहे छोटकी, तनी एक बार फिर से कहो तो। देख लो छोटके, तनी अपने मेहरारू के बढ़िया से समझाए देव। हम तिवहारे में केहू से लड़ाई झगड़ा नाहीं करे चाहित। कैसन ऐंठ के बोलत है रे छोटकी? तनी समझाए दो छोटकऊ अपने मेहरारू के। बिहान तिवहार है, यही मारे कुछ बोलत ना है, नाहीं तो बढ़िया से इन्हें बताई देत हम। तिवहरवा ना रहते तो का करती, मरती हो का? बीमारी ऐसन फैशन की लगे गई रे, हाय मोरी बहुए बिगड़ गई रे। बीमारी ऐसन फैशन की लगे गई रे, हाय मोरी बहुए बिगड़ गई रे। ऊंची ऊंची सैंडल बेटवा से मंगावे, सैंडल पहिने बहुए बड़ी इतरावे। ऊंची ऊंची सैंडल बेटवा से मंगावे, सैंडल पहिने बहुए बड़ी इतरावे। बीचे बजरिया में गिर गई रे, बीचे बजरिया में गिर गई रे, हाय मोरी बहुए बिगड़ गई रे। बीमारी ऐसन फैशन की लगे गई रे, हाय मोरी बहुए बिगड़ गई रे, हाय मोरी बहुए बिगड़ गई रे। अम्मा, कोयर बालत हऊ? काहे, तुहे कुछ और देखात बा का? नाही हमार अम्मा, हमहू के उहे देखात बा जौन तुहे देखात बा। तब काहे पूछत हऊ? तोहरे लोग के नियत होई ना कि लाव कोयरवा हम बाल देई, तनी सास के कह देई आराम करें। अम्मा, घरा कमवा तो हम लोग करबे करीत है, अब बहरवा कमवा बूढ़े पुरनिया के ऊपर अच्छा लागत है? अब पतोह हई, पतोह है के बहरे के काम करी, चार मनई तुही के हँसिहैं, अच्छा लागी? इहे सब कहिहैं ना, बूढ़ा के देखो, अब्बे से अपने पतोहियन के निकाल के बहरे काम करावत है, तो ई सुन के हमरे लोग के अच्छा लागी? तब का करे आए हो बहरवा, जाओ घरा में। अम्मा, तुमसे ई कहा आया है, तनी बजरिया झट से चली जइबू? का करे के? बिहान करवा चौथ है। करवा चौथ है तो ओहमें हम का करी? देखो दुलहिन, ई कुल ना हम कहियो किहे है और ना ई कुल के बारे में जानी। तोहरी नाई कहियो हमहू नई नवेली दुलहिन रहे, आज बुढ़ाए गए, सास बन गए, बार ओर पक गए, लेकिन तब से लेके अबहिन तक ना कहियो ई कुल के बारे में जाने और ना कहियो किहे है। अब तोहरे लोग पता नहीं कहाँ से नया नया नौठम सीख के आवत हो, घर के खर्चा बढ़ाए रहत हो। अरे हमार अम्मा हो, तुहे नाय करे कहत है अम्मा, खाली तू बजरिया समनवा लेके आओ, कुल तो हम करीब ना। पैसवा केकर खर्चा लागी? खर्चा तो हमरे ही लागी ना। अब त्योहार है, तनी मनी खर्चा तो लगबे करी अम्मा। अब ओतनहू कंजूसी ना देखाओ अम्मा, केकरे लिए करत है? तोरे बेटउए के लिए न करत है। तब जेकरे लिए करत है, उ जाए के वही से मांगो, का हमसे मांगत है उ? बड़ी कंजूस है तो बूढ़ा, का करिहें पैसा रख के? जाए लगिहें का छतिया पे लाद के लेके जइहें का? चली अपने आदमिये से कही, वही जाए के बजरिया से सर सामान लेके चला आवे। अब ना चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, अब ना चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, राज करा सुना हो माहौल बदले वाला बा, राज करा सुना हो माहौल बदले वाला बा। अब ना चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, राज करा सुना हो माहौल बदले वाला बा, राज करा सुना हो माहौल बदले वाला बा। का हो सुनत हयो? ले आओ, माहौल बदल गए। कहत है तनी झट से बजरिया चला जाओ ना, 2 किलो सेव ले लियो और 2 किलो अमरूद ले लियो और 2 दर्जन केला ले लियो। का करे के? का करे के? बिहान करवा चौथ है, तू जनते हो नहीं? करवा चौथ, एक दिन करवा चौथ भूखी रहिहैं, साल भर कर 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 लगाए रहिहैं। देखो बिहान त्योहार के दिन है, बिना मतलब के तो हमसे झगड़वा किहो ना। जाए के बजरिया से जौन कहे ही ओका ले लो और मिठाई ले लो और एक ठो हमरे लिए साड़ी ले लियो। बस अपने बतिया ओटे रहू, हमार बतिया ना सुनियो। तोहरे जैसन मेहरारू करवा चौथ के बरत नहिये रखो तो बढ़िया है। एक दिन करवा चौथ भूखी रहबू, बाकी दिना हमें कुकुरवन के नाईं भुकवाए रहबू। पता ही नाहीं चलते कि तोहार मरद है कि का है। अरे पहिले हमार बतिया तो सुनबो कि हम काव कहत हई। रोजे तो तोहार बतिया सुनित है, तो आजो सुनाइ देउ काव कहत हऊ। कहत हई बजरिया जाए के 2 किलो सेव लइ लिहो, 2 किलो अमरूद लइ लिहो, 2 दर्जन केला लइ लिहो, 2 किलो मिठाई लइ लेब, एक ठू साड़ी लइ लेब, इहे एतना तो। सड़िया हम एक्के कहे हई, ना होई तो दुइ ठू लइ लिहो, आ थरिया लइ लिहो, आ लोटा लइ लिहो, आ करवा लइ लिहो, आ चलनी लइ लिहो। आ चलनिया में जहिया झालर वालर लगा रहा है, वैसे ना लइ लिहो। बिना झालर वाला चलनिया नाहीं चली। नाहीं, जैसे कि चलनिया में झालर लाग रहते तो देखे में निक लागत। ऐसे तनी तुहूँ निक रहते तो कौन चीज के दिक्कतिये रहा। रोज मार कर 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 लगाए रहबू, आ देखावे के लिए चलबू एक दिन के लिए करवा चौथ के बरत रखे। कहत हई छोटकऊ कहीं जात होत है का? ले आवा बहिन, घरा से कदम निकारी नाहीं कि जिज्जी आके टोक दिहिन। जात हई बजारे करवा चौथ के सामान लावे। काहे भौजी? कहत हई जब बजरिया जात हो तनी हमरहू करवा चौथ के कुछ सामान वामान लाइ देबो। तुहू करवा चौथ भूखी रहबू का भौजी? अउर नाहीं तो का, करवा चौथ तो भूखी रहबे करीब। तू का करे रहबू भौजी करवा चौथ? भैया त यहाँ हइन ना, उ तो परदेस में हइन। मान लो हम यहाँ बाटी, हमार मेहररुआ करवा चौथ भूखी रही, भैया त यहाँ हइन ना, तब का करे तू करवा चौथ भूखी रहबू? तोहार भैया यहाँ ना हइन तो ओसे का भय? मोबाइलिया में वीडियो कॉलिंग कइके चलनिया में उनके मुँहा देख लेब और लोटवा में पनिया उ लिहे रही, अपने हथवा से लोटवा से पनिया हम पी लेब। बरतिया हमार पूरा होइ जाई, बस हमरहू करवा चौथ मन जाई। बड़ी आहेन मोबाइल से करवा चौथ करे। अगर सब ऐसे वीडियो कॉलिंग कइके करवा चौथ करे लागे तो अपने मरद के केहू चलनी में मुँह देखबे ना करी। का कहे छोटकी, तनी एक बार फिर से कहो तो। देख लो छोटके, तनी अपने मेहरारू के बढ़िया से समझाए देव। हम त्योहारे में केहू से लड़ाई झगड़ा नाहीं करे चाहित। का करे के करत है उ? भैया त यहाँ हइन ना, परदेस में है, तब तू यहाँ भूखी पियासी का करे रहबू? लगे रहतीन त एक ठो बतियो रहा, चलो भाई करवा चौथ भूखी रह के चलनी में उनके मुँह देख लेबू। जब बटबे ना किन तब का करे भूखी पियासी रहबू? तू सीधे से जाए के हमार समनवा लइके आओ, हम रहीब कि ना रहीब ओका हम समझीब। अच्छा ठीक बा, ठीक बा, बताए देव काव काव आई। एक्के दाईं दौड़ी, बार बार दौड़े वाला हम ना है। ज्यादा कुछ ना लेवे के बा, 1 दर्जन केला ले लियो, 1 किलो सेव ले लियो, 1 किलो अमरूद ले लियो, करवा ले लियो, एक ठो सस्तौआ चलनी ले लियो, एक ठो सस्तौआ साड़ी ले लियो। एका कहत हिन बुद्धिमानी भौजी, एक जनी हमरे हैं, कुल चिजिया 2-2 किलो लेइहैं और चलनी लेइहैं, वो झालर लगा जहिया रहे। तो लेइब नाही, कैसन भौजाई के देख के तू बदल गए हो? उन्हीं के बोलिया तुहू बोले लागे हो। उनके में हमरे में बहुत फर्क बा। कौनो फर्क नाय बा, दूनो जनी एक्के जैसन है। वहू झगड़ालू है, तुहू झगड़ालू है। वहू जंगर चोर है, तुहू जंगर चोट्टिन है। तू कैसन जिज्जी से हमार कंपेयर करत है हो? काहे, का तू कहीं के महारानी है का? ए छोटकऊ, तुहे मिठइया कहब तो हम भुलाई गे। तनी आधा किलो मिठइयो ले लियो। लेते अइहैं, अब जाओ यहाँ से। कैसन ऐंठ के बोलत है रे छोटकी? तनी समझाए दो छोटकऊ अपने मेहरारू के। बिहान त्योहार है, यही मारे कुछ बोलत ना है, नाहीं तो बढ़िया से इन्हें बताए देत हम। त्योहारवा ना रहते तो का करती, मरती हो का? का करते, का ना करते, वो तो बाद में पता चलबे करता है। जब घरे मनसेधू रहिए तो उनके कदर करबे नहीं करिए, और जब बहरे बाटिन परदेस में चली हैं, उनके लिए करवा चौथ के व्रत रखा है। तू हमार कदर करत हिउ? बिहान करवा चौथ है, इतना कुल्ले सर सामान लावे के बा, यही लिए मीठ मीठ बोलत हिउ। आ जहाँ करवा चौथ गए, तहाँ आपन असली रूप देखाए देबू। तू सीधे से जाए के बजरिया से समनवा लावत है कि नहीं? जात है, जात है, तनी हमरो एक बतिया सुन लेव। कुल समनवा थोरे थोरे लाइब। जाए के आधा दर्जन केला ले लेत है, आधा किलो सेव ले लेत है, आधा किलो अमरूद ले लेत है, एक पौवा मिठाई ले लेत है। वही वतने में दूनो जनी मिलजुल के कमवा चलाओ। चलो कौनो बात ना छोटकऊ, वैसहू तोहार भैया बहरे हैं, थोरे में कमवा चलाए लेब। जिज्जी थोरे बहुत में काम चलाए लेइहैं, काहे कि उनके मरद यहाँ हैं ना, बहरे हैं, लेकिन हम थोर बहुत में काम ना चलाइब, जितना कहे ही उतना लेबो, काहे कि हमार मरद हमरे लगे बाटिन। हमैया है का रे जौन ढेर ढेर मंगवावत है? पूजा में मनई थोर बहुत में काम चलावत है, हमें तो लागत है पूजा के नाव कह के ते खवैया है, वैसे ही हमहू के लागत बा। तू तो मोटका माई ज्यादा बोलिउ ना, तोहार भतार परदेस में बाटिन, हमार भतार हमरे लगे बाटिन, तो तू ओन्ने भड़कावे चली हेउ। भौजी भड़कावत ना बा, सहिए तो कहत बा। अब्बे बाबू सुन लेइहैं ना तो मरिए हड़कंप मचाए देइहैं। नाही तो थोर बहुत में कमवा चलावत जायु। नाही, जितना तुहसे कहे है लावे के जइया उतने लेबो, थोर बहुत ना लेबो। थोर बहुत लेबो ना तो घरा में हम बवाल मचाए देब। तू बवाल मचैबू तो का हम चुपचाप बैठी रहीब? हमहू बवाल मचाए देब। और सुन लो छोटकऊ, तोहार मेहररुआ जौन झालर वाली चलनिया लावे के कहे बा, उ कुल लावे के जरूरत ना बा। सस्तौआ वाली दुई ठू चलनी ले लियो, ताकि करवा चौथ के बाद एमे आटा चाले कामे आई। काहे, अटवा चाले खातिर चलनिया ना बा का? जौन करवा चौथ वाली चलनिया से अटवा चाले कहत है? कैसन त्योहारवो में घरा में कचाइन होत बा रे? बाबू, झगड़वा होत बा चलनी के लइके। भौजी कहत हैं सस्तौआ चलनी लावे के, आ हमार मेहररुआ कहत बा महंगउआ चलनी लावे के, यही लेके दुनो जनी में झगड़ा होत बा। का रे हेड़वा, तोसे कउनो काम वाम होई कि नाही कि मेहरी अउ भौजाई के गुलमिये में हरदम रहबे? कउन कमवा बाकी बा बाबू? ई बोल, कउन कमवा नाय बाकी बा? कुल कमवे तो बाकी बा। हम अकेलवे काव काव करी? आलू ओलू बोअन खेतवा में? खेते के काम काज छोड़ के चला है मेहररुअन में पंचायत करे कि चलनी सस्ता लाए दो कि चलनी महंगा लाए दो। अरे एन्हन के कउनो काम काज रहते नाय, झूठ मूठ के बवाल मचाए रहथिन। बाबू, तू तनी ढेर नाय बोलत हो। घरा कमवा तू करत हो, खाना वानवा तू बनावत हो, बर्तनवा तू माजत धोवत हो, कपड़वा तू धोवत हो। ज्यादा जबनिया तो हमसे लड़ावत ना जाऊ, तू दुनो जनी से कहत हई। ससुर के सामने मूड़ खोल के खड़ी है, तनको लाज शरम बाय कि नाही? बाबू, दुई लड़का क माई है तब मूड़ खोल के खड़ी है, कउनो गौनक दुलहिन ना है। अउ तुहू तो हमार बापे समान है। अउ तय मेहर बसुआ, तोसे त कउनो काम वाम होई ना, तहू चला जा परदेस कमाए, जैसे बड़का गए बा कमाए। बाबू, हमहू परदेस कमाए चला जाए, इहाँ तू अकेलवे कुल संभाल लेबो तो? इहाँ रह के ते करबे का? खेती बाड़ी के काम तो तोसे कुछ होई नाही। बस इनके चलनी लाए दो, उनके सूप लाए दो, बस यही कुल में ते लाग रहबे। एसे अच्छा जैसे बड़का गवा परदेस कमाए, वैसे तहू चला जा कमाए। खेत रही, खेत हम मनई मजूर लगाए के काम करवाए लेब। आ तोहरे लोग का खड़ी होके गुटुर गुटुर सुनत है? काहे न जाए के आपन काम वाम करत जाती हो? बिना मतलब के कुलिन घरा में करकराहट किहे रहथिन। ना छोटकी के बड़की से पटे, ना बड़की के छोटकी से पटे। आ छोटका बेटउआ हमार, उ तो एक नंबर के मेहर बसुआ है, ओका काव कहे जाई हम। काम काज छोड़ के ससुर चला हन मेहरी गुलामी करे। का बताई एका हम, एकदम काम काज करे में एकर मन नाय लागत। बताओ, सबके खेते में आलू बोआए गए, हमार खेत वैसे पड़ा बा, अबहिन आलुए नाय बोआन। एसे अच्छा छोटका के परदेस कमाए खातिर पठाई दिए होई तो बढ़िया रहा। बड़का घरा रख लिए होई, बड़का खेती बाड़ी में काम करे में मनो लागत है। ई तो खाली खाई और सोई, और ओकर मेहरारू जौन कही उहे करी। अरे बाप रे बाप, उतना बड़का कोहड़ा फरा रहा, कोहड़वा हमार का होई गए, के तुड़ के लइके चला गए? घरा में कुलिन रहतिन, खियाल नाय करत जातिन कि के लइ जात बा, के नाय लइ जात बा। बताओ, आज केहू कोहड़ा चोराए के लइके चला गए, बिहान के घर के सब सामान चोराए लइके चला जाई। ये लोग से घर दुआर से कउनो मतलबे ना है। का रे ए बनवारी, बनवारी, ससुर के नाती तुहे बोलावत है, तोहरे सुनाई नाय पड़त बा? बाबू, तू हम्मे बजरिया वजरिया जाए देबो कि नाही? बिहान हमार मेहररुआ करवा चौथ के बरत भूखी रही। बजरिया जाए बाद में, पहिले हम्मे ई बताओ, छनिया प ओतना बड़का कोहड़ा फरा रहा, कोहड़वा का होई गए? बाबू, कोहड़वा तू कहाँ देख लियो? हम तो देखबे नाय किहे। ससुर के नाती, ओतना बड़ा कोहड़ा छनिया भ रहा, तुहे देखाई नाय पड़ा? तय भाग सीधे परदेस, तोका इहाँ नाय रहे के बा। जब घर दुआर से तोका मतलबे नाय बा, त इहाँ रहि के ते का करबे? ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। बोलाए हैं बाबू। कहत है छोटकी दुलहिन, कोहड़वा का होई गए छनिया पर से? बाबू, हम नाय जानते कोहड़वा का होई गए। एक काम कर बनवारी, अपने साथे अपने मेहररुओ के लिया के जा, एका इहाँ ना रहे के बाय। तोहने कउनो काम नाय खाइए ना है, खाली खात जइबे, सोत जइबे, घर दुआर से कउनो मतलब नाय बा तोहनन के। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। का कहत है बाबू? कहत है बड़की दुलहिन, छनिया प ओतना बड़का कोहड़ा भरा तू देखे रहू कि नाही? देखे रहे बाबू, देखे रहे, बड़का कोहड़ा भय रहा। तनी बताए पइबू कोहड़वा का होई गए? का खाए है कलिया दुपहरवा के? अच्छा, अच्छा, छनिया पर के कोहड़वा रहा जौन तू कलिया बनाए रही हुए। कलिए कोहड़वा खाए आजे भुलाए गयो। एक काम करो बाबू, हमरे बल्ले तू ही परदेस कमाए चला जाओ, हम घर दुआर सब संभाल लेब। अपना खाए के भुलाए गयो, हम्मे कहत हम कउनो काम लायक ना है। अब तो बजरिया जइबो करवा चौथ के समनवा लावे कि नाही? नाय जइब समनवा लावे जा। एक तो वैसे बाबू एक दिमाग खराब किए हैं और ऊपर से तोहरे लोग दिमकवा खाए हैं। अब तू ही जाके बजरिया से समनवा लेके आओ, तोहार बेटउआ तो पिनिक के चला गइन।